चंचल। Yes sir. इनका गैस भरिए। पकड़िए। एका कहाँ पकड़ी साहेब? अरे एहमे लगउब्या, एहमे नोजलवा में। एहमा लगाई? हाँ। आ ई कौन गैस भरता है साहेब? ए, रुका, रुका, ई कौन गैस है? ये टेक्निकल गैस है, इनको बताइए कहाँ से आया है गैस, मंगाया गया है? विदेश से सब आया है। अरे यार, एलपीजी भरत है कि परमाणु बम का धुआं एहमा भरत है, ऐसे खाना बन जाई? मैडम, लावा कंडिया है मैडम। ऐसे कंडी नहीं मिलता, पहले फार्म भरे के पड़त है। फार्म भरे पड़त है? और का? जा हटा। यार, तोहार रो का रो नाटक है। ए, लड़ाई ना करा, हटा यहाँ से, हटा। हटा यहाँ से, हटा। छोड़ा ये कल्लू। अभी मजा आएगा ना भिड़ू। दहिनतिया चुपचाप उठ के लइ जा टंकी भराए के आया, बिना भराए अगर आइ गया ना, मारब तोहार कपार फाट जाई, इहो जान ले। चला ठीक आ, जात ही। हाँ, लइके निकल ला सीधा। कहत ही। हाँ। एक जमाना रहा पहिले, न गैस न फैस, ससुर कहाँ, चूल्हा में बढ़िया रोटी बने, बढ़िया से खवाई होए बैठ के। हाँ, उ तो रहबे भवा, चूल्हा के रोटी से खात रहे, न गैस बनत रहा, न कुछ। और का, बटुई में बढ़िया दाल बने, चावल बने, बढ़िया खाए। अब तो देश का लफड़ा हिदी, गैस भा, ई भा, इंडक्शन भवा, त का भवा, उहू में बिजली नहीं न, तबो बेकार है। तबो बेकार है, और ओके बनावा खाए ले त पचबो नहीं करता है, दुनिया भर के दवाई और टेंशन अलग से नहीं मिलता है। और का? अब चला कंडी हेरा, लकड़ी हेरा। बुढ़ऊ, ई का या बैठ के पंचौरा दुरा ना करत बाटे? अरे, ऐसे बतलात ही, का पंचौरा करत ही? अरे, तो कम से कम जाए के गाँव में, ओनहन गाँव में चला जा, कंडी के तो पता लगाए आवा, कम से कम कंडी तो मिल जाए, गैस नहीं मिलत है। का होई कंडी? अरे, खाना बनावे खातिर, और का होई कंडी? अच्छा, कंडी पे खाना बनी। उनका भेजे बाटे गैस खातिर। अच्छा। अगर उन गैस न पाई, कम से कम तू कंडी तो हेर के लिया, घर में धरे रहा। जात है हेर लियावे, हमका एक मनई बताए रहा कि उ वाले गाँव कंडी है। हाँ, तो बताए हैं, हियाँ बैठे काम ना चली, जाए हुआँ काम चली। तो जात ही लेत आवे ना, काहे गुस्सात है? अब का करी ना गुस्साई, तो तोहरो कुछ समझ में आवत नहीं है, अब हियाँ पेट तो कल्लात है भूख के मारा। अच्छा, हम जाते, कहत ही दुल्हन। हाँ, बतावा। ओ रोटी सेके के तिलेठा लेत आऊ का? अरे, जौन मिली उहै लइके आवा, जा तो कम से कम। जात ही कंडी लियाउब, तिलेठा लेत आउब। ठीक है, ठीक है। हाँ, जौन पाया लइ आया। आ कहूँ गिरा होई तो चैलउ लेत आउब। अब बतूनी ना कर। तब उन्हें तो कोई अलग से कहइ पड़ी। का बा दुल्हन? अरे, जौन कहत है बाबू का, बाबू तो उठ के चला गए, तू नहीं उठ के जा सकत? का दुल्हन? दुल्हन, तू आजकल सबके ऊपर गरमाती नहीं है, जौन है, का बात है, हरदम गरमात हो? अरे, तोका मालूम नहीं है का बात है, सबके अलग अलग समझाई। का बा, समझावे समझावे लाग कम से कम तू अपने मोहल्ला में जाके अगर पता कैला तो दुई चार ऊपरी जरूर तोहका मिल जाई। अरे, तो जब बतउबू तो जाबे कि हमका दे दे, तू ले खाए ला बैठी रहत, हम बैठी यही खाए पिए। तोका का होता है, का ना, एका मालूम नहीं है, बस तोहका खाए से मतलब है। अब बतावत है, जाए कंडी हेर के आवा। जात ही अब जिन जौन है गरमा करा जौन है, जात है हम हेर लिया, जहाँ पाउब आज, जहाँ भरे में जाब हम, सब गाँव में जात ही हेरे भैया, हमका कंडी चाहिए, हमरे खाना नहीं बनत है। हाँ, तो जा, हाँ। चुप्पे निकल जा। हाँ, तो जात ही अब जिन बरबरा। कहत ही साहेब। जी। गैसिया हमार दे देते जल्दी, हमका बहुत जल्दी है। आधार कार्ड लाए हैं? अरे, हम पूरा कागज लेके चली थी कि पता ले नहीं आओ, कहाँ जल्दी ले आओ। कागज लाग जाए। अरे, का हुई? यही में रखे ही। ले भैया। फिंगर लगाइए। फिंगर लगावे के पड़ी? तो? देखो साहेब, आए फिंगरवा? फिंगर नहीं आया है, सही से लगाइए। तेरी की। हाँ, आ गया। 5000 रुपये निकालिए, केवाईसी हो गया है। 5000? हाँ। चला, का करी, मजबूरी है, चाहे तो 10,000 ले भैया, तोहरे लोग ले, ले भैया, पैसा ले। चंचल। Yes sir. इनका गैस भरिए। पकड़िए। एका कहाँ पकड़ी साहेब? अरे, एहमे लगउब्या, एहमे नोजलवा में। एहमा लगाई? हाँ। ई कौन गैस भरता है साहेब? ए, रुका, रुका, ई कौन गैस है? ये टेक्निकल गैस है, इनको बताइए कहाँ से आया है गैस, मंगाया गया है? विदेश से सब आया है। अरे यार, एलपीजी भरत है कि परमाणु बम का धुआं एहमा भरत है, ऐसे खाना बन जाई? ये तेज बनी ऐसी खाना। बनी ना? हाँ। बहुत तेज बनेगा, ये पता है, ये विदेशी गैस है, इसमें साउथ अफ्रीका से मंगाया गया है। अच्छा। हाँ। एवरे दे नहीं? एवरे एकदम मत दी, जैसे स्प्लेंडर। चलो भरा। भरे रहा भैया, भरे रहा। साहेब, हमरो गैसवा भर दे। साहेब, साहेब। हाँ, क्या है? अरे साहेब, हमरो गैसवा भरवाई दे। तुमको दिख नहीं रहा है, एक आदमी का भर रहा है, तुम्हारा भी भरे, चार पंप कर लें हम। अरे साहेब, उनका होइ चुका होई ना। अभी यहाँ तक भरा हुआ है, अभी टाइम लगेगा। अरे साहेब, केहू का एक्को चून नहीं अटत बा, पूरी टंकी खाली है, केहू का पूरी टंकी भरत बाटे। अरे इनका हटाए के हमार भर देता, हमार लड़िका बच्चा 15 दिन से कुछ नहीं किलो खाए। साहेब हमार कम ना भरा, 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 भरा। अबे, यहाँ तक। पता है, वो 5000 रुपए दिए हैं, 5000 का गैस है। 5000 रुपया गैस होइगा? तो भरवाना है, भरवाइए, नहीं भरवाइए। हो गया। तो पता है, विदेशी आया है। ठीक है। साहेब, हमार हो गया, हम जाते ही। हाँ, जाओ, जाओ। 5 रोज से लड़कियाँ खाए नहीं ना। साहेब, गैस खत्म हो गया है। गैस खत्म हो गया? जाना, कल आना, जाओ, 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 गैस खत्म हो गया, यहाँ से जाओ। ए, इस सिलेंडर उधर रखाओ यार इनका। हाँ भैया। हमहू थोड़ा सा गैसवा दइ द्या। थोड़ा से का, पंजीरी या का तोहका दइ दी, गैस कैसे दइ दी? अरे यार, हमार लड़िका 15 दिन से नहीं खाए बाटेन, अगर आधी टंकी हमें निकाल देता ना तो हमरो लड़िका बच्चा खाई लेते। तोहरे लड़िका ठीका लेई, हमसे पूछ के पैदा करे है का? अरे यार, क्या बताई? हम अपने लड़िका के देखी, तोहरे लड़िका के देखी? जा एजेंसी मिलत है पल्ला। बतावत है हमका आधा दइ दे। ए साहेब। खुद है हम 5 दिन से परेशान है। साहेब, भर देता। जब बोल रहे हैं खत्म हो गया है गैस का, हम पीछे से दे देंगे अपना गैस। अरे यार। जब बता रहे हैं गैस खत्म हो गया है तो क्या कहते, दे दे, दे दे, दे दे। गैस खत्म हो गया है, अब जाओ यहाँ से। साहेब, ना हो पिछवाई लगा के तई तू भर देता, परमाणु वाला गैस। अरे यार, दिमाग खराब है का? जाओ यार। बतावा, जब खत्म होइ गया है तो चाहे दे देता है, दे के कर रहा है। जाओ। ऐसी किस्मत खराब यार, न गैस मिलत बा, न कंडा मिलत है। का बताइए भाई, घरा जाब तो मेहरारू हमार बहुत मारी हमका। बतावत है कि हाँ, सब जगह कहूँ गैस मिलत नहीं है, लेकिन आज मेहरारू के ऊपर इतना गुस्सा लागत है कि आज एका मारब, चलते ही घरे छिया बिया हो जाई। मैडम, लावा कंडिया है मेरा। ऐसे कंडी नहीं मिलता, पहले फार्म भरे के पड़त है। फार्म भरे के पड़त है? और का? एमे का भरी? ला, पहले फार्म भरा। ला, पकड़ा। एमे का भरबै? अरे, अपन आधार कार्ड, नाम सब भरा न का। अच्छा, नाम हो। ई यार कलुआ बतौते नहीं तोहार पीए का अटई। अरे, पीए अटे, लेकिन हम तो बतावत है। ले मैडम, भर गवा। लाओ, 500 रुपया दे। पैसा ले। नहीं, फ्री में मिलत है। पैसवा। कल्लू, इनका पाँच उपरी दे दे। ठीक है मैडम। अरे, इतना महंगाई, 500 पान कंडी। फिर का, तू जाना, ये सस्ता है का? डाल यार, जल्दी डाल, कहा तही। हाँ। एक आध ठो ज्यादा ही डाल देता है यार, कंडिया मैडम को ना बताओ क्या। मैडम, एक कंडी ज्यादा मांग रहा है। एक झापड़ मारा तेज से। मैडम जी, हम नहीं जानत रहे इतना ज्यादा कंजूसी आ तू। ले जाओ अब। ई चारे तीन ही भैया है यार। ले जाओ पहले। बताओ, तोहार भट्ठा बंद कराउब हम। मैडम जी। हाँ, बोलो। पहले फार्म भरा, फिंगर लगाओ, तसला नीचे रखा। ले फार्म भरा, ले फार्म भरा और फिंगर लगावा। फिंगर लगावा। ठीक है, 500 रुपया दे। यार, बहुत मारी मारा है, इतनी भीड़ है, देखा। कल्लू। हाँ मैडम। इनका तीन उपरी दे दे। का मैडम जी, 500 के तीन उपरी? और का, बहुत गर्दी है, भाव बढ़ते जाता है। अरे मैडम जी, एक किलो करबो फिर हो गया। अरे हम जैसे जनता देखत है वैसन काम करब ना, नहीं तो भाई जनता देहू, तू एक कंडी देबू फिर। अरे जा, और का? हमारा हम लोग खड़ा ही। अरे चुप रहा, तो का ले जाए। बैठे कंडी के। कंडिया हमहू दे दे। हाँ, ला फार्म भरा पहले, ला। ला, फार्म। ले मैडम जी। कंडी देखा भरा कहाँ? फार्म भर उठा मैडम जी। देख के आओ जल्दी से। फार्म भर दी। हाँ, मार के कंडी रखवा ला, इनके कागज पूरा अरे मैडम, छोड़ दे। अरे यार, काहे मारा था यार? कंडी चुराओगे, हाँ? अरे हमका, अरे छोड़ दे, अरे। इनके पूरा कागज रद्द कर दे और इनका भगा दे, ये धक्का मार के भगावा। अरे भगा यहाँ से। सेकंड यहाँ रुके न दे। कंडी चुराते हो वहाँ के? चला, लंच होइ गया है। लंच हो गया? लंच हो गया? हाँ, लंच होइ गया। और लंच बाद आना। हमारी इंदा लंच होइ के रहा है। अरे टाइम होइगा, 40 मिनट के लंच भा। चलो, लंच हो गया। तो का मैडम जी, लंचवा आपन तो भा है कि लंचवा हमहू को मिली खाई के? मैडम धंधो अच्छा चलत बाटे ना? और का, धंधा अच्छा चलत है, अपन लोग अहिर होए के नाते अट इतना गोरू जियाए है, तब इतनी कंडी पथवाए के रखे बाटे। तो और कोनो के बस का है का गाँव ई सब और ना, और केहू के बस के ना, ये बस हमरे न तोहरे बस के है, अपन लोग अहिर है ना, यही बरे बाटे। चला ठीक है। नमस्ते। नमस्ते। कहते कंडिया हमहू के चाही। हाँ, हाँ, ऊ 1000 दें आप। 1000? हाँ, कंडी महंगी होइ गया है। कई कंडी? 1000 के पाँच कंडी। पाँच कंडी है? हाँ। हम पैसा तो नहीं ऑनलाइन करब। ठीक है, ले डाल दे। लाइन में लग, लाइन में लग। लाइन में लगा भैया, लाइन में लगा। लाइन में आ जा यार, हम खुद ही नहीं पावत ही किसी तरह से। अरे यार, का करते थे, लाइन में आ जा, लाइन में दिया। देखा मैडम, चला हुई। हाँ, ठीक है, आएगा। कल्लू, इनका पाँच कंडी दे। अरे, पाँच कंडी हम ना लइ जाबे। काहे? हाँ, पहले पाँच कंडी दे, बस पाँच। अरे मैडम जी, आप जौन है अधिकारी होई के नहीं समझती हैं। अरे ठीक है, हम सब समझते हैं, लेकिन हमका सबके देखे का है, तू ही अकेला नहीं है। अरे पाँच कंडी नहीं का, हम मर गई का, उहे मुड़वानी के सुलगावे के पाँच कंडी दे दी है, खाना बनी कम से कम छह सात ठो द्या। चला अच्छा, दे द्या। कल्लू दे द्या, एक कंडी इनका ज्यादा दे द्या। मैडम जी, हम दे। ए, तू इधर आवा, इधर आवा, पहले फार्म भरा। फार्म का होत? इधर आवा, फार्म भरा। दुई होइ गए मैडम जी, केवाईसी दुई। करावा। ठीक है, देता हूँ, देता हूँ। ला, फार्म भरा, पकड़ा। ले आओ मैडम। फार्म भरा। पाँच, छह। बस होइ गए। मैडम जी, छह कंडी होइ गए। भर दे। ठीक है, छह कंडी हो गए, जा। ला, तू फार्म भरे, ला, अंगूठा लगावा। अंगूठा लागी? हाँ। तो अंगूठा नहीं लागत है, केवाईसी नहीं भया, जा केवाईसी कराए के आवा। ऐसे कुछ नहीं, अब तो पर साल तो कराए रहे हैं। हाँ, तो पर साल करवाए रहे ना, एक साल होइगा, अब तो केवाईसी नहीं भया, ना लागी। जा हटा। यार, तो आप वो करो, वो नाटक में। ए, लड़ाई ना करा, हटा यहाँ से, हटा, हटा, हटा यहाँ से, हटा, छोड़ा, ए, कल्लू छोड़ दे, जाएगा, छोड़ा। लड़ाई करे के ना थे, हाँ? चला, बंद करा सब। खत्म करो। ला, सब पकड़ा, उठावा, चली जाए। कल फिर आवे का है, ठीक है? तो हेलो भैया, अरे अगर वीडियो पसंद आई गई होई आप सबका ना, तो चैनलवा के हमरे सब्सक्राइब कर लिया जरूर, भूल्या ना, काहे कि आप लोग भैया चैनलवा सब्सक्राइबे नहीं करते, तो वीडियो सब लोग देखत है, हम जानी थी, लेकिन चैनल सब्सक्राइब करे में देर लागत है। तो भैया चैनलवा सब्सक्राइब करे खातिर पैसा कौड़ी ना लागी, बस खाली नीचे सब्सक्राइब वाला बटनिया है, सब्सक्राइब कर दिया, और दो तीन जने के भैया शेयर कर दिया, और कमेंट कर दिया कहाँ से आप लोग वीडियो हमार देखत हैं। तो जय हिंद, जय भारत, जय अवधी। नेक्स्ट वीडियो में भैया मिली थी।